कौन ढकेल है यार? अरे, चला, चीन्हत है। अरे, चीन्हत है, चला। अरे ओके भाईवो, ओके का बताई, खेतवा कहाँ बा? ओकरे घरा वाले केतना सारे कहेन वही बगलिए बा, घर के पिछवा जा, घर के पिछवा। अरे सारेन हमार। दादा? हाँ। जय राम। जय राम। गोड़ धर सही। अरे बुढ़वा सारे के जान लेबू। का चिल्लात का है यार? हम तो गोड़वा धर दे फिसल गया, ऊंचवा पर से खलवा आ गया, तो का करी हम? का यहाँ करता है? यह रखावत है, देखत है, खरीदे रहे। सारेन बुढ़ो का राजू दादा। हाँ। ये का रखा है, का पइबा तू? भैंस खइहैं, दूध देइहैं। का मुँह देथिन, दूध में देथिन। ऐसे ज्यादा चिल्ला ना। एका बतावा, जवन है तोहरे लड़कवा जवन बाटे। हाँ, हाँ, बा। अरे, उ ससुरवा कहे जाए के घर के पीछे वहीं बा खेतवा, इतना दूर से चला जाए। हाँ। मिला यहीं है, हाँ, तू। हाँ, हाँ। का हाँ, हाँ, पेले बाटा? हाँ, हाँ। का करे? अच्छे का बता, लड़की के भाई है ही हम। अच्छा। हाँ, उहे हम कहे जाई, देख आई घर दुअरवा। हाँ, हाँ। घर देखे। हाँ। लेकिन हम कहे खेतो देख आई। हाँ। खेतवा देखइबा अपन कहाँ बा? हाँ, आवा। केतना ऊपर ले चलत है यार? देखत है यार? आ, उ कुल। कमान कुल? आ, उ। अरे हाँ, उ पेड़ा ओड़वा। हाँ, हाँ। हाँ, उ। हाँ। अरे हाँ, उ पेड़वा। हाँ। ये राजू, इतना खेत तोहरे बा? तब तो मुसरियो उसरियो बहुत हुई खेतवा में। हमार अक्कन है। अरे, कुल जो दिखात बा, एक कोना है? हाँ, तब के प्रधानिया पाए रहे, कैसे कैसे अंगुराइल है। अब के सार कांडी नया प्रधान आए, कुल सार चकबंदी काट दे। तब का सरऊ देखावत बाटे, हाँ, उहल देखा, हाँ, उहल देखा, हाँ, उहल देखा। का कहत है यार? कुछ ना कहत है, अब तो दिमाग खराब कर दिया है। एका बतावा दादा। हाँ। ई जवन बाटे जौने में हई, हाँ। ई तोहार है? हाँ। बाहिर तू हया, हम ना हई, कनवा ना हमार फारा। अरे तोहार कनवा फाटे ना। हमरे चापे ना उल्ट जावे। का बात है? कुछ ना, बहुत गोरहर बाटे, अबहीं बुढ़ाई गए है। अरे हाँ, गोरहर हइबे करी। जवानी कम नाई बा है तोहार अबहीं दादा। तब बिटने बेसिर लगाई था। अरे राम रे, एकदम सही कहा था। जवान है, तब पक्का मानत आई हम। हाँ। पक्का है? हाँ। तब चली घरा? चला। अरे तोहरे न घरा चलत ही, चला। हाँ, चला। दे सार ले आ, बे खर्रवा, तापत तापत ये दिन निखार दे, जले आ। जड़वत है। केकरा मैं चलाएब? अरे सारे बुढ़वक में कहे और कौन में कहे? चल रे। जा, जा, जा। चल। अजय अकेले रहे अब। हम ना जाब अकेला। हम लोग चले परे। लेबे, लेबे का, लेके आए। जब लइबे, तपइबे, तबे देबे, भूज पता थी है। नहीं तो हम जात हई लावे। चल, हमहू चलते, हमहू लेब। हम लेबे ना। छौड़िए चल जाए ना, अब कौन देखत है ये? चला तो। हाँ। इनका हम उठाई दी, तोहरे देखात ना है। ले, ले। अरे, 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 भाई, अरे, अरे, कहाँ गए? ले ला, तो आज चश्मा यह बा। कहाँ सारे रह गए, ऐसे बढ़िया मिर्गी आई है, तबो सरवा गर्मी हो गया। देख, चश्मा लगा, चश्मा लगा। कहाँ रह गए रहे रे? रास्ता में कहानी कौन सा ठेल दे साइकिल। ठेले के बतिये छोड़, घोंघा खाबे? ना, हम घोंघा सारे जाड़ा ओड़ा दूर होइए, मिर्गी आवे चालू होइए। देखिया ना बह जाए पीछे कहीं सारे। फुरे आइक लागत बा। उठ, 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 सारे ताप कौनो देखे से ना है। ना ही कौनो देखे ना, वही एक ही बोल रहा है, एक मिला और रहा। रास्ते में आए, वही लड़ गए है। आवत न होई बुढ़वा उढ़वा सारे। दादा। हाँ। देखात बा अँखिया से? हाँ, कौन रहेन? अरे, दू ठे पता न कौन रहेन, उ खर्रा ओर्रा लइ जात हैं बाबू, लड़कियन का। अब्बे इनके बहिन, अब्बे हम एक करम न छोड़ब। गरमा न दादा, लवंडे रहेन। अच्छा। हाँ। चला बताई। हाँ, चला। अरे, चला, चिन्हत है। अरे, चिन्हत है, चला। लइके आई गए रहन। तब कहिया हमार बेटवा ना रहन, कहिया हमार बेटवा ना रहन। अच्छा दादा। हाँ। कि ई तोहरे गाँव के हन का? हाँ, सारन हमरे गाँव के हन। वही में से दुइ मिला रहे, जौन खर्रा लइके जात रहेन। अरे, पहले ना बताया, गड़िया में लठिया डार देती। जा राजू, हम का जानत हई, हम जानत रहबे ना करे कि उन्हें, उ का नाम, तोहरे गाँव के हैं। अच्छा, पहले बताए होते, अब्बे मारित 50 लाठी, हगब मूतब बंद होइ जात उनके सन के। गाड़िया में डार दे होता, बतावत है। ये उल्टा ना बोला, उल्टा ना बोले चाहिए से। अरे भैया, हम कहाँ उल्टा बोले हैं? अरे, अब बेचारे के मार दिया, अबे कहूँ खुल खल गए होए तो? खुल गए होए? अरे, ओकर एस कह दे। अरे, मांग ले होता, कम से कम दइ दे होते न उन्हें। का दे दे होते? एका जरूर सुन लिहा। हम यहाँ गाँव में सबसे खराब हइबो किहा। तबे तोहार कुल चपबो करत हैं। चपतन नाहीं। हाँ। हम्मा बताए होते इन्हें रहन ना। अब्बे हमें 100 नंबर के लगे तुरंत फोन करी। अच्छा, जाई तो घर निपट लिया अपने, हम जात।